साहब, अइसन है ना कि हम सहदंदी आदमी और हमार जीजवा हमें कर डारे है बहुत परेशान। रोज आए दिन कुछ ना कुछ दोनों परानी लफड़ा करे रहत है। हर्ष दीदी का फोन आवत है, हमें अपने घर से भागे के पड़त है। क्यों बे, क्या फाजिल, क्या तू पगलाए रहता है? क्यों अपने साले साहब को रोज परेशान करता है? इनको दौड़ के आना पड़ता है अपने घर से। साहब, हम तो नाई फोन फान करित कि साले साहब बड़े मुसीबत में है, दौड़ के चला आओ। अब इनके दीदी से पूछो। हो देखो साहब, अब का हम इनके दीदी से पूछो, ये जीजा हो या ना जाने, हम ही जानी। साहब, इनके सामने चार ठो चोर आ घर मा घुसरि का गाँव भर कपड़ा सिए क अत्ती धरा रहा, कुल उठाए लइ गए कुल। और साहब, इनके मुँह से बक्कुर नाई खुला, हम जोर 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 गोहार लगाएन है, तब यह बड़की जीजी, ललका जीजी, दखिनहा जीजी, गाँव गढ़ी क हमरे मेहरारू हैं, इनके लोग छक्का छोड़ के आइ गएन, आइ गएन। क्या हुआ? चिल्लाते अपने घर से निकरी हैं, तब चोरवे आवाज सुनिन, तब भागिन। हाँ साहब, ई तो बात बहुत सही है। अगर हमरे लेडीज लोग रात मा ना दौरी होइत चिल्लाते घर से, तो चोरवा कतलवो कइ देत इनके लोग के। और साहब, हमरे लोग दौरियन काहे कि भाई हमरे लोग लगन के ताव है, साया ब्लाउज सिए दिहे रहन इनके घरे। आखिर साहब कबुलवाओ इनसे कि ये बोले काहे नाई? ये मर्द हुआ हमार, हम इनका मेहरारू होई, कौनो मुसीबत मा अगर हम परित है, घर गोहार लगाइत है, तो इन्हें दौड़ के लगे आवक चाही कि नाई आवक चाही, देखे के चाही कि नाई देखे के चाही कि का बात है, काहे मेहररुआ 12-1 बजे राती का चिल्लान गोहार लगाइस? अब बताओ साहब, जब ई जीजवा हमार एतना लापरवाही करत है, तो हमार बहिन इनके साथे कैसे निभाए पाई? अब बलिया लइ जाई अपन बहिन, रह जाए यहीं अकेले डुडुआए हर हर। साहब, ये आए दिन ऐसे है गुस्ताखी करत है कि हमें दौड़ के नैहरे का सहारा लेके अपने भाई के बुलावे के परत है। इनके सामने साहब चोरवे हमार हाथ गोड़ पकड़ लीन, कौनो झोटवा हींचे रहे, कौनो चुड़ियावा पकड़ तूरे। ये साहब वहीं खड़ा रहे और इनके समनवे चारों मिला हमरे सथवा ई गुस्तखिया किहिन। साहब, ऐसे अच्छा है तो हम अकेले रही और अपन रान रुताइन बन के अपन काट ली। साहब, हम इनके साथे ना रह पाइब, 1 घंटा ना रह पाइब। अब हम का बताइब, कहो तो ही लागे अपने भाई के साथे चली जाई। अबे तू कितना बेवकूफ आदमी है रे कि तेरे सामने तेरी पत्नी का बाल खींच रहा है, चूड़ी तोड़ रहा है, पकड़ रहा है और तू खड़े खड़े देख रहा है। साले, तुम इस जन्म में आदमी होने के लिए तरस रहे थे। अभी अब इसी पर अभी बस चार रूल भिड़ाऊं। बता, बता, ऐसा तुम काहे कह रहे? साहब, हमार कौनो गलती नाई है यार, बात का समझो। साहब, देखो तो 40-45 डिग्री तापमान है, एक मिला सार चोरवा गए हाली से गैसवा जलाए के एक भगोना पानी खौलते गरमाइस। अब साहब, वही गफलत मा हम डेराई के चुपचाप एक किनारे खड़ा होइके तमाशा देखत रहेन कि जौ हम अपने मेहरारू के बचावे करती यक्को कदम फानित, तो सार खौलते पनिया ही गर्मिया में बहाए देत हमरे ऊपरा साहब। अगर फ्रिजिया से बर्फहवा पनिया हुआ, तब नाई डेराइत, सार उहे झोंकत ऊपरा। लेकिन गरम के पनिया साहब गर्मिया में बड़ा डर लागत है। और नाई कोनो बात रहा साहब, ना अपन मेहररुआ ना बचाइत हम। ये साहब सीधे सीधे हमरे साथे गुस्ताखी करत। हम का बताई साहब, ऐसे कुछ दिनन पहिले फिर चार चोर घुसरा रहे, जड़वक दिन के बात हुआ है। तब वनहरे का किहिन, खूब ठंड ठंड पानी फ्रिज में से निकाल के बल्टी से नल से चला के वही मिलाई लिहिन और लिहे बल्टी के पानी कुल ठाढ़ रहे, तब वो कुल ऐसा हमें छुइन छाइन और कपड़ा लूट के लेके चला गए, जौन गाँव भर के सिए क बटोरे रहन। वनहन परका है लागत है साहब, तब्बो ये ठंडी मा ठंड पानी डेराई के आगे नाई बढ़ा रहे। अब आखिरत मा गलतिया कहाँ हमार है साहब? अब आपे सोचो, आपो कहा तो दुई रूल अब भिड़ाई। सारे गर्मी मा आवत है तो पानी खौला गरम कई के डारे कोशिश करत है, ठंडी मा आवत है तो बर्फहा पानी निकाल लेत है, तो कैसे उन्हन सारन के किनारे हम जाई? साहब, हमें तो लागत है कि हमा कोनो जानकार है आदमी है, जब इनके घरे ढेर कपड़ा इकट्ठा हो जात है, तब उ लूटपाट के पर्पस से इनके घर मा घुसत है। ई कोनो ऐसन भेदी हुए जौन अपन जानकारी इनके घर के कुल रखे है अंदर से। साहब, अब हम इन्हें कई मर्तबा समझैलो हई कि तू ना हुआ चौराहा जहाँ खोले बाटी जाओ। अब ये हमरे साथे जात ही, हम कपड़ा सीत है दिन भर तो ये काज बटन करत ही। अब वहीं चार ठो गुंडा गबाड़ी लफड़ा लफाड़ी आवत बाटें, देखत हैं, ताकत हैं इनके ऊपर। अब वन्हने में से कोनो होइहैं सारे। हम तो कौनो कोट करमे न मानब साहब इनका ई बात। गुंडा गबाड़ी मने ऐसा हम छुई दी हैं जब हमरे मरद है। या बात बनावत है साहब कि जोने हम जाई ना दुकनिया काज बटन करे। हमें तो लागत है साहब, ई जीजवा हमार चार मनई हुई लाए दिया है कि घर में ऐसे झुट्ठो आओ, डरवाओ और हमार मेहरारू दुकानी पाइप छोड़ दिए। मैं तो कुछ बात को समझा नहीं ठीक से। क्यों फाजिल दर्जी, तुम्हारी वाइफ दुकान पे तुम्हारे साथ जाती है तो तुमको कोई तकलीफ होता है क्या? अब साहब, तकलीफिया कुछ ना है हमें होत। हम इनसे कहन, "तू मेहरारू हो, तू घरे अपन रहा करो, हमें सिए फारे दियो दुकानी पे जाक।" तो ये मनती नाई साहब, एनहू साथे जात ही। अब वहाँ चार मेर का जवान जवान लड़के जुटत हैं सारे, कौनो निगाह गंदी राखत हैं, आई गए घर मा, घर तक परक गए। कुछ ना साहब, हमें में से एक्को ना रहत है जब वहाँ आवत है। यहाँ छिनरा दर्जी, तो ये दुई चार दाई साहब छिनराई करे हैं गाँव मेहरारून के साथे। तो ही मारा न रखावक नाते हम कहे नी कि चलो वहीं हम काज बटन करब, तू दिन भर कपड़ा सियो, कि जौने इनका साहब कहूँ फिर कौनो लेडीज से चहुआ ना चले। एक एक मैटर सुनो, हंसी भी लग जाती है। तो साहब, ई कुल इनके बुरी आदतिया के नाते हम जात है और नाय कौनो बात है। तो साहब, अब यही में से कौनो अउतो होइहैं, अब और आगे हम का जानी? साहब, तह तक, तह तक आप खोजबीन करो, ये हमें यही हमरे जीजा के चालाकी दिखात है। ये जानबूझ कर चार लवंडन फिट करे होई कि ऐसा हमार मेहरारू डेराए जा, दुकानी तक ना आवे और छिनराईपन करे वहीं। अरे साहब, अब देखो, हमरे सालेउ साहब नाहीं समझे के कोशिश करत हैं साहब। जो तो हम तनिको अगवा बढ़ा होइत तो खौलते पनिया हमरे ऊपर डार दिए तो हम वहीं जाइत मरी। और साहब, जीव है तो जहान है, और नाहीं तो जीव से बढ़ि के कुछ ना है। यही नाते हम साहब वहाँ से हिलेन नाहीं, भले कुल चला जाए हमार, हम ओकर कौनो परवाह नाहीं है। जिंदगी बची जाई तो फिन धन कमाए ले, फिन मेहरारू आई जाई। जाओ फाजिल दर्जी, मने निहायत हो मर्दे, तू पानी से डेरात हो, तहार तो अब मनइन में गिनती होई ही नाहीं चाहिए जब तू पानी से डेरात हो। अरे तो काका, ई बताओ कि मने गर्मी के दिन में खौलत पानी और ठंडी के दिन में बर्फाहा पानी, आखिर पनियो तो सुतार होए के चाही। आ जाओ मर्दवा, तू घटिया हो एकदम से निरह घटिया। मने घर में हल्के केउ मेहरारू का मार दिया चुअर और तू ठाड़ा रहो पानी के डर से। यह मेर हम संसार में केहू के नाहीं देखेन। ना, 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 ना। हम्मे तो लागत है साहब, फाजिल बाबू कुछ खुल के बतावत नाहीं है। पानी के डर से तो ये नाहीं खड़ा रही इतने देर तक। इतना तो ये शरीफ नाहीं बाटे साहब, इन्हें सब जानत है। मने हमरे समानन इनका बियाह गवन भा है, इनका कुल कुल करम देखेन, अच्छाई बुराई। कुछ यहमन बात है साहब, ये कबूलत नाहीं है, आप कबुलवाओ। एका कबुलवाओ साहब, हम तो चाहित है सच्चाई कबूला। हाँ बे फाजिल दर्जिया, बोल दे साले, शराफत से सही सही बात बोल। और नहीं तो हमको अभी गुस्सा आ गई ना बेटा, तो इस अमानत में अभी खयानत का केस लगाऊंगा और उल्टा लटका के जेल में साले तुम्हारी पूरी चर्बी बाहर निकाल देंगे। क्या बात है, सच सच बताओ, काहे को तुम रात में नहीं बोले हो रे? अब जब तू कुल जाने चाहत हो साहब, तो सुन लियो हकीकत। 7-8 साल हमरे बियाहे क होइ गए, तीसरन रोज रोज ये करकच कइ के झगड़ा करत ही साहब। गलती किहे रहब तब्बो लड़त ही, ना गलती किहे रहब तब्बो लड़त ही। और जिंदगी में पहली मर्तबा हम देखेन उन्हन मारे पीटे, झोटा नोचे, चुड़िया तूरे साहब। जब हम देखेन तो हमार छाती जुड़ाई गए, करेजा तक एकदम तर होइ गए जब मार जात देखेन उन्हन हम। यही नाते साहब हम खड़ा रहा ताकत रहन, जानेउ। और यहाँ कुछ बात नाहीं है। पनिया के तो खैर हमें डरा रहबे कीन, लेकिन जब इन्हें हम मार जात देखेन तो हमार छाती जुड़ान। जौन कुछ भय ठीक है भय, आत्मा एकदम हमार तिरपित होइ गए। धन भले सार चला गए, जौन गाँव गढ़ी कपड़ा लत्ता रहत ना हम हरजाना भर देते कर। धन के कौन फिर कमाई लेब धन। हाँ, यह सच्चाई है साहब। मेहरारू पूछ उठे दूसरे खाते, धन तो ये फिर कमाई ली हैं। अरे इनका हकीकत हम पहलन से जानत रहन, कुछ राज का बात है, गलत नाहीं है ये। देख लो साहब, अरे ये जीजाऊ हमरे बड़े खतरनाक मनई हैं ना, हम जानी थे जब से बहिन बियाहन, बहुत महीन आदमी है ये। पर्सनल जिंदगी के मैटर में ये धन गंवाए दिहिन, ये हमें तो ना उम्मीद रहा इनसे। ऐसा है तो हम अब कुछ कर नहीं सकते हैं इसमें। तुम लोगों का आपसदारी का मामला है, तुम लोग जानो, तुम लोग निपटो सुलझो। हाँ, चोरी हुई है तुम्हारे घर में, उसका हम कंप्लेन लिख ले रहे हैं। अरे चोर चकार पकड़ने की कोशिश की जाएगी, बाकी तुम्हारा आपसी मैटर है। और भाई दोनों लोग नहीं आपस में साथ में रहना चाह रहे हो ठीक ठाक से, हुआँ चले जाओ, पारिवारिक समाधान केंद्र है, वहां जाके निपटो सुलझो, बाकी हम कुछ नहीं कर पाएंगे इस मामला में। अरे साहब, तो तू कुछ ना करबो तो हमरे भैया का सौंपो यन, हमरे भैया कहिया सौंपो यन है। अब यन है साहब, हम बिल्कुल ना बख्शब, चाहे जौन एका कत्ती, चाहे हम चाहे जौन कह डारे खोए। अब देखो, मैं बता दिया, पारिवारिक समाधान केंद्र है, वहां चली जाओ, समझ लो, मेरा जो काम है वो मैं करूंगा। ना साहब ना, हम तो कोनो कोर्ट कर्मे ना मानब। या हमें चोरन सेती मार खवाइन है, हमा कुछ राज का बात रहा। अब देख लो साहब, यहीं आपके सामने उगिल दिहन सच्चाई। अब इससे अधिक का ये करिए, करेजा चीर के जान कह दो, हमार निकाल लें बस। अरे तहार वो जौन मुड़े में चार बार बचा हो, ओका नोच के पहले बराबर करब टकला तहार हम। अच्छा चुप, खामोश, कीप साइलेंट। तुम भी बहुत बोलती हो। मैं कह दिया, पारिवारिक समाधान केंद्र में जाके अपना समाधान कर लो तुम लोगों, मेरा जो काम है मैं अपने स्तर से करूंगा। खामखा ही परेशान कर देते हैं लोग। कहूँ ना जाओ, जौन रहा तौन कबूल दिहन है। अब साहब के समनवा जब कबूल दिहन, अब ऐसे बढ़ के का है? ना, हम तो कोनो कोर्ट कर्मे ना मानब, अब हम नाई हालब, जौन करे क होका करब आगे।